क्या गुसियात है? अरे मोरी माई रे, कहाँ कुल में गए? खेतिया बिना घरा बैठ, एको दाँय देखातन नाई। कतौ खेलत होए। आस! का? का कहत है? खेलत है। या किताब चल रही, किताब। अच्छा। बैठ, बैठ। तोके पढ़ाई के नाई, पढ़ाई के नाई, खाली घूमे। याद की तू जौन कहे रहे तो याद करे, याद होई तू? नहीं। टर्निप माने? सलजम। याद की स्पेलिंग बताओ। TUR। हाँ। NIP। अच्छा, याद बा। डिलीशियस। DELI। हाँ। CE। बस, काहे तो, काहे पढ़ता रहा ठीक से? अरे जब तू चला जात ना सहरवा, हाँ। तब मम्मी कहथिन, "जा कुदाल खेते में गोड़ा," अपना जाथिन चटाई बिछाई घाम लेथिन। अरे बाप रे बाप। और जब संझा का आवत है, हाँ। तो वो आपन लग जाती, तब दीदी खाना बनावती। बतावा, उनके हम कौनो काम धंधा बाहर आए घरे, तोहे पढ़ाई से कहे, अब जो तू पढ़ा कर बेटवा, और उन्हें जो खाली चटाई बिछाए के उन्हें सोवे चाहे, घामे बैठ खाली सोवे, हाँ, और कौनो काम नाई बाटे। बेटवा पढ़ाई खराब करते हैं, बिटिया के पढ़ाई खराब करते हैं, खाली नहीं जो एक काम बा नाई। आवे से पूछी, एकर से मनमानी बहुत होत बाटे ने। तू बता काहे ना इतना दिन समय? तू बाप बुलाते नहीं रही कि जाए पढ़ा रहे, उहाँ रहे। चला पढ़ा, पढ़ा जो याद करे। जा, अच्छा, मम्मी बुला लिया, पहले जा पूछिया तो। मम्मी। बुला लिया, जो बुला लिया। आवे पूछी आज। चला, चला, आज पापा ने बुलाए हैं, चला। आज पापा बहुत खुश हैं, चला। काहे खुश हैं? चला, चला, आज तो पापा जा। का आई थी? हाँ, आई थी। बात बताया, आज बहुत। पहले बैठा, बताई। आज बहका लिया है। बहुत सही किया। क्या बहुत खुश हैं पापा आज। खुश हवे चाहिए, हम तो भाई गए तो आप पढ़ाई देख के खुश हो गए। ये बतावा हम एकरे कुछ याद वाद ना दे, याद वाद ना करते। अरे दिना भर से नहीं याद करवाई तो बैठ के। का? नहीं, सोवत ही जाए घाम में। पढ़ाई ये करा तो बहुत का दिमाग खराब बात है, तुम्हें लड़कियां बताए थे। जब पढ़ाई के लागत समय होता है, तो के कहबो खेत गोड़ा है, हे काम कर, अपने चटाई बिछाई छते पोत हो, अपन जा खाना बिटिया बनवावत हो, तो एकदम तू काम धाम करत हो, खाली आई जो है बैठी रहत हो। तो घाम हम दोपहरे लेते हैं, जब तो सबेरे ही घाम ले तब पढ़ा, एक मौका देने पड़े, तब पढ़े, वैसे पढ़े। कातिन जा खेतम कुदाल ले गोड़ा। अच्छा। अरे, कुदाल ले गोड़ा। ना, ना, घाम में सोए के चुप, चुप, चुप। अरे बाप रे बाप। झगड़ा बहुत लगावत है तू। फालतू पढ़ाई बात। नहीं तो है हम। कब पढ़ावत हो? अब खेतन तोरे साथे साथे ना रही। तू तो सो जा, तू भेज दे, तू सामने। गोड़ा। लड़के झूठ ना बोलते, समझ ले। सोए थे हम दोपहरे सोए थे ना, सवेरे संझा थोड़ा सोए थे। और चटाई घाम सो, तोहे काम धाम होए, आप पूरा बात है, पिज्जा बल भर जब बनाऊ। काम धाम करे करे। अब ऐसे शिकायत न हो जाए, बताई थे। वो आधा झूठा बोलत है ना। का भैया, झूठ बोलत है? नहीं, अपना सोए जाथिन। जब हम गोड़ के आवत ही, कहथिन जा तनी धर के लियाओ सब्जी, उधर छते काम के, तब हम जाते लियावत ही, जब खेले लागत ही, तब बिगड़त ही, जब पढ़े लागत ही, तब कहथिन जा गोड़ा। अच्छा, इतना मतलब, पढ़े लागे तबे कहबू काम करा, और खेले लागे बोलबे नहीं करबू। कुल मिला के कब पढ़े? पढ़ाई थे तो आधा इनका दिमाग रहे खेले में, तुरंत में बहका के निकल लेही, कहे मम्मी आवत है, बस निकल लेही। कुछ देख के पढ़ावा कर, समझू? अब गलती नहीं करू। तो ठीक है। हाँ, जा। जा, पानी ले आओ गिलास। पानी पिए, पियास लगा बाटे। तू बैठ पढ़ा, बैठ। पढ़ाओ। हाँ? याद करबे? ये पानी लिया, ये पता न कब आई। ला, ले, चाहिए पानी। का पूरा बौरही है, पगलान है का एकदम? हाँ, पिया लगा मैं। हाँ। तो के गिलास में कहीं बाल्टी नहीं। पेड़वन डालबा, ई मारी में बाल्टी भर के लिए आए हैं। सुनबा करा करा तब दिमागो तार खराब हुई का? हम पानी अपने से मंगाए हैं। तो है पेड़ पौधा ज्यादा अब कहे पेड़े में डालबा, ई माथे में बाल्टी फूक लेके चली आए। नहीं, बहुत सही की। मतलब हम जब पियास लागे तब पेड़े में जाओ, जब पेड़े पियास लागे तब हमें ले जा पहुँचा मछली से। जा रख लीजिए बाल्टी, काते लियाओ जला। यार, का करबू, दिन भर सोवत हू ना। दिमाग का है सबका? ना तो दिमाग जल गया कुल। और करे के देखा, कब तक किताब खोल बैठल खाली। दिमागे ना काम करता।